एक ठी आम के पेड़ है, अमवा के तरा हम पहुड़ा ही। हाँ। हाँ, का जानी कैसे अमवा हिलते ना निको। इतना तेज हवा चल रहा है, हिल नहीं रहा है। एको पाती ना हिलती है। अमुआ के पेड़वा झुराई गया है, तो का हिले? जब सूख गया है तो का हिलेगा? ना, झुरा ना है ना। हाँ। ये झूठ बोलता है। अच्छा, वो झूठ बोल रहे हैं। हाँ। एक ठी जमुनी के पेड़ है, अब बगलिया आमे वाला पेड़ है। भुइयां से निकर के जामा बा, ऊपर में भागत चला जात बा। अच्छा। हम ओकर देखत देखत परेशान है, का करी अब? आप देखते रहिए तब। हाँ। देखिए का का होता है आगे आगे। और तीन चार ठी डारी निकरी बा हमा। हाँ। ठीक है ना? हाँ, सही है। चलो ठीक है फिर। तो मामा से, हमरे मामा से बियाहवा कइ ले? नाही, हम ना। हमरे दुल्हन हमका मार दइहैं। हाँ, सही कह रहे हैं। देखा भाई, हम गदर, काती गदर, गलत नहीं बोले। सही बात है। हाँ। हाँ, आपका कमेंट देख के आप उसमें भी सही बोलते हैं। सही बोली थे। तो आप फाइन तगड़ी हैं यार। चलो ठीक है, हम ई जान ले बहुत बढ़िया बोली थे। हाँ, बहुत बढ़िया बोलत है। हाँ। चलिए, आ रहे हैं, हम भी मिलने आ रहे हैं आप लोग। चला आवा, मिला जुला जाए एक दिन, एक आध दिन हमहू देख ले, कम से कम खेदी देखी तो तोहका। चलो ठीक है। आ रहे हैं। का करी अब? आ रहे हैं। कब? नहीं, हम का करी अब? वही रोडे लाए बैठे रहा तो का लखत? हाँ। जब डंगरी लाए बैठे रहा, परसों आई है। तो हुआं पेड़ो ना ने कहो। छाता लेके। नहीं तो जहाँ है वहीं बैठिए ना। चलो ठीक, हाँ भाई, हम घामे में ना बैठ पाउब। ज्यादा ज्यादा 1.5 इंची कहीं झुराई के हम 1 इंची हो जाए, अब का मतलब निकले? कुछ नहीं निकलेगा। आइए, आइसक्रीम खिलाएं। आइसक्रीम? कहाँ बाटे? आइए, हम खिलाएं। कितना बड़ा है? उठत ही अब, अब उठत ही। उठ के बैठ गए अब। अरे तो कैमरो से का बतलाता है यार, ये बतलावे की? अच्छा, ये बतलाई? और का? तू यार पीछे तक मोबाइल ये देगा, का करी अब हम? अनौछा पैर, अनौछा गिर पड़ा जो नाटे। इनका जान ला, जैसन का अथी था, जैसे गेहूं खेते मूस लाग रहा, पानी जात रहा निकले, ऐसे कनवा भैया है। जैसे चौकड़ा खड़ा हो जात, कनवा उतरा है। सबसे ज्यादा हम परेशान अपने काने से ही। हाँ। काहे? ये मतलब कनवा दोनों कटवइया ही आधे पर से। नहीं। सही बताओ तो। अच्छा, ये बताओ, मलइया केथा के लिहू, महुआ के लिहू कि गेहूं के? पैसा का। पैसा के दे लागे ना अब। कबो लेहे यहाँ चोराए के गेहूं महुआ के? नहीं। कबो ना लेहे यहाँ? कौन मलाई? जौन खाती हैं। कहाँ, हमका ना दिखाती हैं? अरे तो ऑडियो कॉलिंग का दिखाई हैं। अच्छा, वीडियो कॉलिंग है। ऑडियो कॉलिंग है, घंटा तो और। तू तो चौंका देत है यार, मजे में बोला करा। बतला यार, वो तो हाँ, चला। तो आप फैन है, तो मतलब क्लोज फैन है, तगड़ी फैन। चला ठीक है बाला, ऊ बोला। और बताइए। बस ठीक है, अब हमका ढेर भाई परेशान जिन करा। हाँ। कह दे। अब का करी? जा टिकोरा भी नहीं आवे। अब चलती सलाम करे। काहे? मतलब अब थक गए, जौन बतला के रहन चुक गए सब। अच्छा। और कुछ नया ताजा बोला ओकरा। और ताजी खबर बताओ फिर कौनो। बस आ रहे हैं मिलने। हमका कतौ देखाती ना तू। आ रहे हैं ना, देखेंगे तब ना देखेंगे। हम तो वह रोडवा पर लखत ही वही। उधरे से आ रहे हैं। हियाँ ना आए ना। हाँ। मामी के लगे यहाँ, हुआँ जा, हुआँ से आवत हियाँ। अरे यार, हम बिगड़ा जाब, का करे मामी के लगे गए हैं। का करे मामी के लगे गए हमरे? अरे, हम सोचे कि बता दे मामा। गए यहाँ खीरा ले, खीरा, खीरा, खीरा तो खूब बोया ना। अच्छा, खीरा ले गया का? हाँ। हम खीरो बोए, गोलको खरबूजो बोए ही। हाँ, तो वही लेने गए थे। खीरो। चलो कौन है? ठीक है। खीरवा कौन है? हाँ? खीरवा कौन है? रेड वाला। अच्छा, चलो ठीक है। अब देई? अब दे देई? दे दीजिए। ले लीजिए।